रहली भुखली हम त 16 सोमार हे भोला, तब दुल्हा पवनी ऐसन दिलदार हे भोला। हम त रहली भुखली 16 सोमार हे गौरा, तब पवली ऐसन सुंदर परिवार हे गौरा। जीजी, आ बड़की जीजी, अम्मा, ओ अम्मा। आ बड़की जीजी, जीजी, अम्मा। अरे दखिनैया, आज कैसे पछिलहरवा ते आइ गे? जा हमार जीजी, तू खरा मारे सोवत हो, पछिलहरा वाला पारन भुलाए गयो। पछिलहरा होइगा बाटे, अभी कौआ नाहीं बोला। ले पारन कर ले जीजी। अहि रे मोरी मैया, हमार त सुधिया जरि गा रहा। जा, हमरे तिनचु भई याद नाई रहा नाई, तोरे संघरिया हमहू जागी हुइत। ए अम्मा, ले लाही पारन दखिनैया, पारन कइ लिया। अब आ जाई, सुबेर होइ जाई, तब पनिया ना पिए पइबू अम्मा हो। सारा दिन निराजल रहे के परी। ए बड़का दुलहिन, हम का कहत रहन ना कि अब की तुहीं दूनो जनी रहि जाओ। हाँ, हम रहे दे, हम माफी मांग लियब भोले बाबा से, नहीं, अब हम ना रह पइबे, हमार देह तनतनाए लागत है, पानी बिना हम एकदम कुरुछ जाइत है, अब ना रह पइबे हम, दूनो जनी रहि लियो। का हम मत थकारे जौलिक, हम जियाब जौलिक, तीज बरत रहब, अब का होइगे, चला कौनो नाई, नाई है देह में जांगर त कौनो नाई। लियो जीजी हो, हमहू तुहू ला पारन कइ लिया जाए, चलो, और तैयारी करा जाए पूजा पाठ के। अच्छा, त ये सब हरियाली तीज भूखी बाटी। अरे दादा रे दादा, हम कैसे भुलाई गयन। बाप रे बाप, हमहू पारन करब, हमहू बरत रहब। अब कौनो हमें दिमाग लगावे पड़ी ना, ये तीन चार जनी हमें बरत रहे ना दिहे। नहीं, अभी तू कमारी बाटी, शादीशुदा जे रहत ही ना, ते ही रहत ही नहीं बरत, लेकिन हम तो रहब अपने मन के खरती। ए अम्मा, हम का कहत रहन ना कि तैं बरतिया नाई रहबे अम्मा, त ला तोर संती हमहीं रहि जाई, हमहीं रहि जाई तोर संती। अरे हमार भोली बिटिया, कौनो हाथे का टहल थोड़ी ना हुए कि ला छेड़ ली तहार संती हम टहल कैली। अरे ई बरत हुए बरत, आ जानती हो, ई सुहागन मेहरारू रखत हिन अपने पति खरती। आ ई केहू के संती के बरत नाई रखत है यहाँ, जानियो? आ तू तो अभी कवारी बाटी, तहार तो अभी शादी नाई भय बाटे। त का भय अम्मा, हमार शादी ना भय तब हम अपने हुए वाले दुल्हा खरती बरत रहि लियब, बाकी हमहू बरत रहब अम्मा, हमें नीक लागत है। हे भौजी, ला, ला, हमहू कुछ खाए पी के पारन कैली, हमहू बरत रहब। सब रहत है ना, त हमहू का मन कहत बाटे कि हमहू बरत रही। इहे हुआ लड़िकई बुद्धि बहिनी। ऐसे हमहू सब छे छे ही ना। कुछ पूजा पाठ हुआ, कुछ भूखा प्यासा रहे, कोई जौन नाई करे लायक हुए ना हमरन का, तब ना हम कही, "ए अम्मा हम करबै, ए भौजी हम करबै।" लड़िकई बुद्धि में ऐसे हुआ था बहिनी। अरे ओ बच्ची, अबहीं तो इंतजार करा, जब तुम्हें तहार दुल्हा मिल जइहैं ना, तब तू बरत भूखी रहियो। अबहीं वल्ले जाओ, सुती जाओ, सुती जाओ, अबहीं रात ही बाटे। का कही बहिनी, एक ठो हमार महतारी, दू ठो हमार भौजाई, तीनों जनी त हंसी के उड़ाई लिहिन, हंसी मा लई लिहिन। जानत हिन कि बलकन हम नादान है, हम कुछ समझित नाई। अका नाई जानतिन कि हाँ, हमरे बॉयफ्रेंड बाटे, जिनसे हम बहुत प्रेम करित है, त हम उन्हीं खातिर बरत रहा चाहित है। हाँ, हम रहब त रहब बरत, ये सब है ना रहाई दिहे त हम खुद से बरत रहब। जाइत है रसोइया में देखित है कुछ खाए पिए वाला होई, खाए पी लेबै। हाँ, हमहू सरगी खाए लेबै, रहि जाब बरत। हे छोटका दुलहिन, तुहू है गई चार लड़का के महतारी, बाकी तुहू भुलाई जाते है। ई जौन खाए पिए वाला कुल लाए है ना, एकर जब पारन करा जाता है तब खावा पिया जाता है। सरगी महिया अनाज नाई खावा जाता है, जानियो? कौनो चीज ले तू, जूस ले तू, नारियल मंगाई लिहे होते, एक एक ठो दोनों जनी पी लिहे होते, नारियल पानी, शरबत घोर के पी लेते, एक कुल पानी धानी पी लिया जाता है। हाँ, वह सरगी होइ जाता है। बहुत जनी चूरा उरा खा लेती है, कुल नाई खावा पिया जाता, अनाज तो बिल्कुल नाई। एका रखियाओ, रखियाओ, जब बिहान भे पारन करे के होई ना, तब खायो, समझो? सरगी एका कुल नाई खावा जाता है। अब का करी अम्मा, पारन का सरगी का, यह कुल हमरे नैहरे हुआ त बाटे, यह कुल खाए पी के भूखा सब रहत हैं तब लयान। हम नाई जानी त जीजी जाने का करे का है। अच्छा चल कउनो नाई, तोरे नींद नाई पूर भय, अभी तो उहाँ उहाँ टहल करत ही, काव कहत ही, काव करत ही, समझ नाई आवत। चल रसोइया तक हमहू चलित हई। ये बहिनी, ये सब पहले रसोइया में जाओ करे, पहले हम चली पानी धानी पी ले कुछ। दुलहिन, आ दुलहिन, आ बड़का छोटका, आवते तनी हियाँ, आवते दुआरवा पे। हाँ अम्मा, आवाज लगायो, हम आइ गएन अम्मा। ए दुलहिन, ले तहरे दुलहिन भूखी बाटी ना, दुना जन का खट्टी हम साड़ी लाई देहन है। तहरन के नैहर से आया है भले, बाकी हमारा कुछ फर्ज बनत बाटे ना, चाहे तहरे बाबूजी लाए है, तहरे भैया लाए है, वका पहिन लिया, आ चाहे एका पहिन लिया। लिया, दुना जनी लाई लिया, जौन जेका पसंद हुआ, तौन ते लाई लिया। ए अम्मा, हमरे ई समझ में नाई आवत है कि तुम महतारी इनके दोनों जनी के हुओ कि हमार महतारी हुओ, आ? अरे बिटिया, काहे नाराज होती बाटी? सही सही बताओ, बात का है? का बात है? काहे नाराज होती हो? दोनों भौजी खत्ती त साड़ी लेके आयो, हमरा खत्ती त नाई कहू कि ला ठू सुटावे लाई। आखिर हमहू का त पूजा पाठ करे का है, हमहू त तीज बरत भूखी है। आ भौजी लोग सुबेरे उठ के, का ना है, सरगी खाई ना, हमहू त सरगी खाई ना, हमहू त भूखी बाटी। अरे हमार बिटिया, कहिया तहरे अकिल बुद्धि होई? ई नादानी कहिया तहार खतम होई? हाँ, ठीक है, सरगी खाई नहीं के हो। दिना भर भूखी रहबू, हाँ? अब फिर खाए पिए के जून हुआ था। अच्छा, तू हटा, तुहे खाती हम बाद में लाइब। तुहे कौन ही लगे जरूरी बाटे? बाद में तू का कहती सूट हम मंगाई दियब। हटाओ आगे से, हटाओ। हटाओ, हटाओ करे से तू और का कह सकत हो? का कह सकत हो और? Hello, hello. हाँ जानू, का बात है? काहे आज इमरजेंसी में ही जो न फोन कइ दिहु? रोज साँझी का बात करा जाता है मुँह तू, आ? आज अभी 10 बजत है। तुहका हमार याद भले ना आवत हुए, हमका तो तहार याद आवत है। हम कुछ कहा चाहित है, सुन लियो कान खोल के। तहरे खातिर ना हम तीज बरत भूखी हई, त भौजी लोग भूखी हई, त अम्मा हमरे ना उन्हें लोग खातिर साड़ी लेके आई है, उहे नवा नवा साड़ी पहन के पूजा पाठ करी है, त हमरे नवा कपड़वे नाई है, त हमरहुन खातिर एक ठो लाल लाल के साड़ी लाई दियो त, लाई दियो त उहे पहन के हमहू पूजब। अरे बाप रे बाप, ऐसन कुल ना करो। तुहू पूजा पाजा लगबो, मांगे में सिंदूर लगइबो, त का बोलत है, भंडा फूट जाई। हमरे लोग का बड़ा बेइज्जती होई, सब जान जाई, त बदनामी होई, हमरे बाबूजी के बहुत बदनामी होई। हम तो कहूँ मुँह देखावे लायक ना रह जाबे। ऐसन कुछ ना किहियो। हम समझ गए ने, तू हमसे खाली ऊपर से प्रेम करत हो, अंदर से नाई प्रेम करत हो, तो हमें नाई चाहते हो। हाँ, सही बात है ना? रह दो, हमार तहार कट्टी। अरे ने नाई जानू, ऐसा ना कहो, ऐसा ना कहो, कट्टी पट्टी नाई करा। ठीक बाटे, हम ले आइब तुमका खातिर साड़ी। आ कहा तो अब हम 10 मिनट में आइ के पहुँचित है। ई भई ना बात, हमें पता रहा कि तू हमरे साथे मजाक करत हो, मजाक करत रहे हो ना, ऐसा नहीं बोली के। हाँ, त हम तहरे खातिर, तहार लंबी उम्र हुए, यही खातिर भूखी है, त ले आओ हमरे खातिर कपड़ा, आओ, हम इंतजार करित है। जाओ अम्मा, तुम्हें बोले के नाई रहा, बहनी का बोल दी, वैसे नाराज होई के चली गईन। आओ नाई त का, अबे बेचारी नादान ही, नाई समझती कुछ, और सगियान है तब जान पइहैं त यह मेर के कुल फिजूल बात ना करिहैं। ए जीजी, ले लो सड़िया, चलो बिंदी, आ का ना है चूड़ी, सब सेट लगावा जाए, त वही लागे पहिना जाई साँझी के। लियो जानू, हुकुम कियो, हम तुरंत हाजिर होइ गए। लियो साड़ी लियो। हमका पता रहा तू अइबो जरूर, जरूर से जरूर अइबो। हमार तहार प्रेम इतना पक्का है। देखा, देखा हमरे मुड़वा महिया बिचवा में सेंदुरा लाग बाटे कैसन। हम ई बरवा से लुकवाए है सेंदुरा का, बरवा से लुकवाए है, तोहरे नाम के सेंदूर लगाए है हम। ऊ सब त ठीक है, लेकिन कहूँ तहरे घर वाले जान पाए त? तू त ना जानी केतना डरपोकना है, अपना डरान ना त हमहू डरवाए रहत, लेकिन हम भूखी है, हम डरान ना है, समझो कि नहीं? अच्छा ठीक बा, ठीक बा, नाराज ना हुआ, अपने हाथ में लियो, अब हम चलित है, साँझी के मिला जाई। हे दुल्हन, ले जाओ, कुल तैयारी बनाओ अपन, जाओ, अभी खड़ी ना रहा, हमार मुँह ना लखाओ। मांगी ला अचरा पसार हे भोले बाबा, दई देता मोहे वरदान हे भोले बाबा, दई देता मोहे वरदान। जैसे चंदवा संगे रहले चंदनिया, जैसे सूरज संग रहल किरनिया। हाँ, जैसे नदिया संगे रहती लहरिया। हाँ, जैसे नदिया संग रहती लहरिया, वैसे ही सदा संगे रहे मोर संवरिया। हे भोले बाबा, दई देता मोहे वरदान। हे गौरा रानी, दई दा तू मोहे वरदान। मांगिला अचरा पसार हे गौरा रानी, दई दे तू मोहे वरदान। हे गौरा रानी, दई देता मोहे वरदान। हे भोले बाबा, दई देता मोहे वरदान। का बताई बहिनी, हमरा बहुत इच्छा करत बाटे गावे के, हाँ, भोलेनाथ के मनावे के, गौरा रानी के मनावे के, लेकिन तब सामने पड़ जाब ना, अब हमरे महतरिया, हमरे भौजइवा, अब चिढ़ जइहैं कि ई कुल का करत हो, लेकिन उसका मना हम मने मन मा मनाए लेत है। महतारी, हाँ, हमरे दोनों जन के जोड़ी बनाए रखे। मांगिला अचरा पसार हे भोले बाबा, दई देत मोहे वरदान, हे भोले बाबा, दई देत।